कहो भैया बाबू लोगन, आओ जल्दी सेक लियो तपता, दहकाइ दिए होई। ठंडी में तपता तापे के मजे कुछ और होत है। आप लोग तपता उपता तापत हो, कमेंट में कइके जरूर बताया। भैया बाबू लोगन, तोहरे सबके उधर ठंडिया होए लाग तगड़े में कि नाही? हमरे हियाँ तो भैया लोगन ठंडी होत क्या है, का बताई। हाँ भैया बाबू लोगन, घामो हम नाई खोलत है, कपड़ो लत्ता गीले गील पहिरे के परत है। का करे भैया बाबू लोगन, यही ठंडी में यही तपता बारे यही और तापा जाता है। अरे भैया बाबू लोगन, आज गएन रहे सब जगह लकड़ी वकड़ी चोराई के लेके आएन, तब्बे तो तपता तापिता है। वो वाला वीडियो जल्दी न अपलोड करबै। और हाँ भैया बाबू लोगन, उका पहले केहू के बतायो तायो ना, नहीं तो चुगली लगाई दे। आप लोगन पे भरोसा है भैया बाबू लोगन कि आप लोगन केहू के ना बताइयो कि बनवारी लकड़ी चोराई के लेके आए तपता बारे हैं। और हाँ भैया बाबू लोगन, जे अबहिन तक वीडियो का लाइक नहीं किया हो, लाइक कर दिए जाओ और चैनल का सब्सक्राइब कर दिए जाओ। हाँ हाँ भैया बाबू लोगन, अब वीडियो का लाइक करे जाओ, चैनल का सब्सक्राइब करे जाओ धर धराई के। अगर यस करबा तो आप लोगन के ठंडी वंडी नहीं लागे। ए जीजा, तपता तो बहुत जोर जोर बरत है। अरे हाँ हाँ ललका, जाने नहीं लकड़िया लावे ताईं कतना बहुत संघर्ष करे के परा है। तू दू जनी तो पाए रही लात घूसा। अरे जीजा, वो दिना नहीं याद दिलावा, बहुत मारे रहा है जकटवा। अच्छा ठीक है ललकिया, जौन भवा तौन भूल जा। अब लकड़िया तो मिली न गए, चाहे नीके से मिली हुए चाहे बेकारी से। अब बस तपता तापो, मजा करा। ए हाँ जीजा, तपता तो बहुत नीक बारे हो, तापे में तो मजा आ जाता है। अरे हे दखनाही, बची रहियो, तोहरे नोर जात है कुल लपक, तो अगर लपकिया पकड़ लें तो अबे झौस जइहो। ए रे दखना बहिनी, थोड़ा देख के बैठे हो। अरे हाँ हाँ, हमारे बड़की जिज्जी, हमहू देख के बैठे होई, आंधर थोड़ी होई। हाँ दखनैया, बची रहियो, नहीं तो फिर तोहार फिक्स हो जाई डेट। बनवारी भैया, तपता उपता बारे हो का हो? का हो बुढ़ऊ, देखात ना है कि तपता बारत है, का बरत है? हाँ तो हो, तपता तो बहुत बढ़िया दहकाए यहाँ। अरे हे हे हमार बनवारी बेटवा, यही अलुइया हमारे भूज देते हो। भूज के आज हम एक चोखा बनौबे। ए हमारे बनवारी बेटवा, भुजवाए देते तो बहुत बड़ी मेहरबानी होते तुहार। हे बुढ़ऊ, तोहार आलू भूजे के ताईं हम तपता बारे हुई? आलू जाए के अपने घरे भूजा। अतना मेहनत से तो हम तपता के जुगाड़ करे हुई, तो आए गए हैं आलू भूजे हमार। अरे बेटवा, भूज देते हो अलुइया हमार। हे बुढ़ऊ, अगर तू हमरे तपता में अलुइया डारे हो, तो ई जान लियो कि सब निकार निकार भूज भूज खाए लियो और चोखा टोखा हो जाई। अरे भुजवाए देते हो हमार अलुइया यार, का तो अलुइया तुहूँ खाए लिहो। या देखो बुढ़ऊ के, कहत ही का तो आलू खाए लियो, और ये सब जौन बैठा है, तो ये सब का हमार मुँह तकिहैं? अरे बेटवा, अगर हम सबका आलू बांटे लागब तो कुल अलुइये खत्म हो जाई। हाँ, हाँ, तो रहे दियो बुढ़ऊ, अपने घरे जाए के भूने। अरे दुलहिन बिटिया, किंचित तुहिन अलुइया हमारे भूज देती, कुछ तो करा। अरे चिंता न करो छेदी काका, लाओ लाओ हम तोहार अलुइया भूज देत हैं। अरे दुलहिन, तुहिन तो अहा ई दुनिया में सबसे सुंदर मेहरारू। तोहार चेहरावा तो सुंदर हबे अहै, तोहार मनो बहुत सुंदर है। छेदी काका, उ तो हम बचपने से सुंदर होई, भगवान हमका सुंदर बनाए न है, तो का करी? अरे दुलहिन, किंचा हमार अलुइया भूज देतिउ। ए, काहे नहीं छेदी काका, लऊ लऊ, लेकिन छेदी काका हमहू के दिहो खाए के ताई। अरे हाँ हाँ दुलहिन, लई लिहो, काहे नाही? एकाध ठो सढ़ुआइनियो के दे दिहो और एकाध ठो अपनी मायू के दे दिहो। सारे बुढ़ऊ हमार का हुए, हम का देख के सबके मुँह ताका? ए, तुहू चुलबुलाक बप्पा, सब अलुइया हमहिन सबे खाए लिए जाए तो छेदी काका का ले जाई? अच्छा मोटकऊ, अपना खाए के ताई जुगाड़ बनावत हो तो कोनो बात नहीं, और हमार हिस्सा नहीं लगउबो आई? अरे तो जाओ ले आओ बजरिया से, भुजाए खवाए दियब तोका आलू। लाओ लाओ छेदी काका लाओ अलुइया धरी। अरे ई तो नई आलू लागत है छेदी काका। अरे हाँ हाँ दुलहिन, अबहिन अपने खेतवा से खोद के लेके आवत ही। अरे तो बहुत मजा आई जाई का खाए में। हमारे जीजी जल्दी भूजो, काहे कि बहुत दिन होई गो भूनी आलू नाई खाए हो। भूजा आलू भूजा मोटका, अबे निकाल लेबे दुई आलू एक बारी से, जाने न पइयो तो सबही। हाँ भैया बताओ, लकड़ी के जुगाड़ हम किहन, तपता हम बारिन और आलू ये सबही भून के खाए। चलो भैया बाबू लोगन, अब डार दिया गवा आलू। अब्बे थोड़ी देर में भून के निकले तो संधाई संधाई खावा जाए। किंचा फूक दे तो बरे तपतवा। अरे देख के मोटको, नहीं तो भूज जाबू अब्बे, भूज उठबू अब्बे तुहूँ अलुइया के साथे। अरे चुपाई मार के बैठा रहा झिनकू बप्पा, तोका तो बहुत डर लागत है। अरे हे दुलहिन, थोड़ा और फूका, और फूका। अरे हाँ हाँ छेदी काका, फूकी दे, फूकी दे। का बताई भैया बाबू लोगन, एक नंबर के हपसी मेहरारू आई, आलू देख लिया है तो अब वही में ओके जू लाग रही, वही तपता में घुसर के फूकती है, तपता में घुसर के फूकती है। ई तो लागत है मोटकी तो आज मरइये यहाँ। क्या जोर से फूकी तो तोरे जल्दी से बरे और जल्दी से हुए अलुइया। अरे मैया रे मैया।